अरे तू त हमार खाली चार पांच बात सुनु है ये फुलगेना। अरे हम त घरे लतियाऊ कूट गएन है। इतना तकलीफ जान लियो हमें अपने पूरी जिंदगी में आज तक कबो भवा नाही। अरे हम मारपीट खाए से नाराज नाही है। अरे ई तो कल्लू के बहुत पुराना एक्सपीरियंस है। अरे मारपीट तो हम हमेशा खात रहित है। अरे ई सार जौन रिचार्जवा इतना महंगा होइ गवा है, एसे हम बहुत ज्यादा परेशानी में है। अरे कल्लू, रिचार्जवा हमरे वाले में खतम होइ गवा है, डलवाए दियो तो। अरे हम कहत है कि तोहें रिचार्ज के कौन जरूरत है? अरे का तोहें फोन लगाउब का? फोनवा तो हम इधर से लगउबे करब। तब्बे तो हमार मम्मी कहबे करत हिन कि करियवा से बहुत दूर रहो। अरे तोहरे मम्मी के ऐसी की तैसी लइ जाए, इतना हट्टा कट्टा हमार शरीर खूबसूरती मायने थोड़ी नाहीं रखत है। यही जान लियो फुलगेना, एक सरकारी नौकरी जहाँ खींच के मारब न, तोहार अम्मा आइके हमरे गोड़े गिरिहैं। अरे सरकारी नौकरी इतना आसान नाही है, ए कल्लू। हम्मे तो लागत है तोहरो नीयत कुछ खराब है। अरे नीयत हमार नाय, तोहार खराब है, तोहार। अरे हम्मे ये गूढ़ा गणित मत बतावा कल्लू, कल्लू बहुत पढ़े लिखे हैं। पहिले के जमाने में एक राजा के 10-10 ठे रानी रहत रही, लेकिन आज तो एक रानी के 10-10 ठे राजा बाटेन। हम्मे तो लागत है हमार तोहार जोड़ी भगवाने नाही लिखे हैं, ऊपरे से लिख के नाही आवा है। अरे ऐसन काहे बोलत हो तू? अरे उ दिना कुंडलिया तो मिलाए रहा, कहाँ मिलत है हमार और तोहार? अरे कुंडली हमार और तोहार न मिले उ सही बा, लेकिन कुंडली सास और पतोह का मिले चाहे। काहे कि शादी के बाद ज्यादा महाभारत उन्हीं दू लोग के बीच में होत है। हमसे कब्बहूँ झगड़ा होबे न करे तोहरे घर में। अरे उ काहे इतना विश्वास से कहत बाटू तू? देखा कल्लू, घर में झगड़ा तब्बे होत है जब चप्पल उल्टा पड़ा रहत है। हम त चप्पल कबहूँ उल्टा रहे देबे नाय करित, सीधा कइ देइत है। एक बात जान लियो, हम जहाँ रही न, मैं चाहे चप्पल उल्टा रहे और चाहे सीधा, ओसे कोनो फर्क पड़े वाला नाही है। स्कूली में से बात नाही करे के चाही। स्कूल गवा बाटा, चुप मार से पढ़ा, रखा बाद में बातचीत किहा। अरे स्कूल में तो हम हइये नाही बाटे। अरे घर से तो निकला है, कहा कि जात बाटे स्कूल। अरे हम तो जात रहन, रोडिया पे खड़ा रहन, बस के इंतजार करत रहन, बसा नाई आए तो चला गए तनिक ठंडा वंडा पिए, तब तक बसा निकल गए, तब फिर लौट के चला आयन, घरे खड़ा बाटन। लेकिन मम्मी से मत बताओ, नहीं तो बहुत ज्यादा गुस्सा करिहैं। अरे एह मेर पढ़बो तो लग गवा तोहार सरकारी नौकरी। अरे सरकारी नौकरी तो पहिले पढ़े लिखे से लागत रहा, अब तो जुगाड़ से लागत है, जुगाड़ से। अच्छा एक काम करो, रिचार्जवा हमरे वाले में डाल दियो, नाहीं तो हम तोहरे घरे बता देब सही सही। अरे यार फुलगेना, अब तुहूँ हमका ब्लैकमेल करे लगू। अरे तुहें पता नाही है, अरे ये कंगाली में देखत बाटू वैसे ही आटा गीला है, वही में तुहूँ परेशान करे बाटू हमका। अगर आटा गीला होइ गवा होई न तो ओकर गुलगुल्ला बना लियो, लेकिन रिचार्ज हमरे वाले में डाल दियो। अब हम फोन रखित है, हमरे मम्मी आइ गई। तू बात समझ नाही पावत हो, ए कल्लू। अरे हाँ तब का, बात खाली दुई लोग नाही समझ पावत है, एक कुंवारा, एक शादीशुदा। और जे समझ गवा न, उ जान लियो कि साधु बन गए। ए फुलगेना, एक बात कान खोल के सुन लियो और अपने मम्मियों के समझाए दो। एक बात अपने अम्मा से बता दियो, अगर हमार शादी ब्याह न करवाएन न, तो जान लियो हम अपन शादी कहूँ और कइ लेब। अरे उहो तोहार शादी होइ जाए, अरे ऐसन कोनो पन्ना में लिखिन नाही है। अरे देखो फुलगेना, हमार ज्यादा भुकभुकी मत चढ़वाओ। शादी के बात करत हो, शादी के लिए लाइन लागी लाइन, कल्लू बिना दहेज के शादी ब्याह करिहैं। अरे तोहें तो कोनो आपन लड़किन दे दे, वही बहुत बड़ी बात है। तू तो दहेज के चक्कर में पड़ा हो। आज तक हमार बेइज्जती इतना केहू नाही करे से, जितना तू करत बाटू। जे भी तोहार बेइज्जती करे होए, एसी जादिन करे होए। हा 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 हा। अबे तू हमका जनतिउ नाही, कल्लू कितना कठोर दिल के हन। जे एक बार हमरे नजर से उतर जात है, कल्लू दोबारा ओके देखतन नाही। हमका तू ता कइयो बार कह चुका कि तोके हम नजर उठा के न ताकब, लेकिन छुप छुप ताकत है। भगवान कसम, किसी तरह मैं डॉक्टर बन गया ना, तुम्हें देखने के 1000 रुपए लूंगा। एक जने और नजर में गड़ा हैं हमरे। के? पापा हमरे? बक, तोरे पापा के तो हम खड़े खड़े बेच लेई। अरे मोरे माई रे, कलुआ, ई दहिजरा का पूत पढ़े लिखे नाही गवा है का? कलुआ, हे कलुआ। अरे कौन हो भाई, क्यों दिमाग खराब कर रहे हो? तू दहिजरो को पुतऊ अंग्रेजी झारत हो हमसे? देखिए मैडम, तमीज से बात करिए हमसे। अरे माने ते हम्मै नाही पहचानत बाटे रे, अरे तोके का हुई गवा? हमें लगता है मैडम, आपका दिमाग खराब हो गया है। मैं आपसे अनुरोध करता हूँ कि आप हमें परेशान मत कीजिए। वैसे भी मैं पहले से ही बहुत ज्यादा परेशानी में हूँ। तैं घरे में से निकले है, कहत बाटे कि हम जात हैं पढ़े, और दुआरे आए के तैं ये मस्ती करत है। मैं आपको कह रहा हूँ कि आपको कोई गलतफहमी हुई है। माने तैं हमार कलुआ नाही है? हमारा नाव दिलीप कुमार है और आप कलुआ कलुआ कहती जा रही हैं। हमें तो लागत है एकर दिमाग सटक वटक गवा है। देखिए मैडम जी, जैसा आप सोच रही हैं वैसा बिल्कुल नहीं है। अरे हमार कलुआ, एह मेर ना कहो। अरे मैडम, मैं मानता हूँ कि आपका लड़का मेरे जैसा होगा, लेकिन हम आपके लड़के नहीं हैं। अरे ऐसन ना कहो भैया, अरे बहुत मेहनत से हम तोका पालेन पोछेन है। अरे जेका पाले पोछे होबू ओका, हमें थोड़ी ना पाले पोछे बाटो। हमारा नाव कल्लू नाही, दिलीप कुमार है। और सुनो, एक शकल के ए धरती पे सात लोग होत हैं। होइ सकत है कि तोहार लइका हमरे जैसे होए, हम तोहरे लइका जैसा होई, लेकिन हम तोहार लइका नाही होई। अब अपना रास्ता जाके नापिए आप। अरे मोरे मैया रे, अरे हम तो जनते नाही रहन कि ई धरती पे एक शकल के सात लोग होत हैं। चली देखी, का पता के जान कलुआ घरा में बैठा होए।